बाबू, बाबू, अरे उठो। तो बेहोश है, बस तोहरे लड़कवा का फोन लगवा, यहाँ न उते होई। बाबू। ए बप्पा, बप्पा रे, का बा, तू उठो। मोटरसाइकिलिया लड़ा के चला गवा है, कब्बे से नहीं बेहोश है, गोहराई से नहीं बोले से। मोटरसाइकिल वाला भाग गवा बा? भाग गवा ही बढ़िया। अरे बाप, हमार बप्पा। तू कहाँ पठे रहे हैं? भेजन ना खाद लावे का। अपना है, ठट्ठा कट्ठा नहीं जाई पाए थे, उनका पुरानी आदमी को रहे खाद। अरे अब हम का जाना रहे, ले जाई थे। ले जा, ले जा, लाद के दो। हटो, हटो बाबा, टारी साइकिलिया। हमार बप्पा चटाई गए। मने मत बेहोश है, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। हे बप्पा उठो, हे बप्पा उठो, हम तुहें लेके चली तो दवाई कराई दे बप्पा। अरे बप्पा, अरे हमार बप्पा रे, तू इतना चोटाई गयो, हम बदिया जान पाए ना, हम उतर ना वही खदिया के दुकानिया पर लेटो ही। ऐसी गोड़वा परा कइयो। ए बप्पा, बप्पा रे, हमरे बप्पा खोसिया ना सार हरामी, ऐसन में लड़ाई चला गए। रुक जा, फोन कइके बुलाई थे, मिली हइयो नहीं घरिया पहियन। हेलो, हाँ, जल्दी से पानी लेके आओ, बप्पा का होश ना आए है। हाँ, जल्दी आओ। हे बप्पा, बप्पा रे। हेलो पनिया। पनिया ले आए? हाँ। रुक जा, पनिया मारी थे, कौन पता होशिया आई जाए। हाँ, हाँ, मारो। आई के होशिया ले पकड़। हे बप्पा, बप्पा रे, बप्पा, लागत है ज्यादा कंडीशन खराब है, रुक जा, डॉक्टर के लगे लगाई थे। हेलो, हाँ डॉक्टर साहब, अरे मजनू बोली थे, हमरे घरा चला आओ तो, हमरे बप्पा के बहुत हालत खराब है। हाँ, जितना जल्दी हो पाओ, जितना जल्दी आओ। हाँ, ठीक है, डॉक्टर अउते हैं, अब्बे बप्पा का ठिकवाई दी हैं। हाँ, आइ तो गएन। हाँ भैया, का होइ गए हो? अरे डॉक्टर साहब, देखो हमरे बप्पा का होशिये नहीं आवत है, थोड़ा अँखिया उखिया हिलाई ना, फिर पता नहीं का होइ गए। देखो बहुत मामला गंभीर हमें लागत है। अच्छा, अच्छा, ठीक है, देखी थे, देखी थे भाई। ओ शिट यार। इसमें तो मुझे समझ में ही नहीं आ रही है क्या प्रॉब्लम है। का भाई डॉक्टर, कुछ पता चलत है? का भाई? ऐसा है, हाँ। इन्हें बहुत गंभीर चोट आवा है। अब इन्हें हाथे गोड़े में चोट ना आवा है। हाँ। हमका लागत है इनके दिमागे में चोट आवा है। हाँ। भैया हमरे बस के ना है, हाथ जोड़ी थे, हम दवाई ना दे पाइब। इन्हें लइ जाए कहूँ बाहर लखनऊ या गोरखपुर दिखाओ। हाँ। हाँ। यहाँ ना ठीक है, कहूँ लिहे जाई, बलरामपुर लिहे जाई। नाहीं, नाहीं, बलराम वलरामपुर ना लइ जाओ, ना तो समस्या होइ जाई। तो जानत हो कि भाई जिंदगी एक्के बाजी तो मिलत है। डॉक्टर साहब, हमरे उतना पैसा कौड़ी ना है, उतना दूरे हम लइके जाबे तो खर्चा ना लागी, कितना हम पैसा खर्चा करब बताओ? अरे भैया, तो पैसा कौड़ी तो लगबे करी, आपन खेत ओत गिरवा रखो, आपन लइ जाओ, दवाई करवाओ। मने बाप ना रही तो खेत रह के का करी हो? ठीक है डॉक्टर साहब, तू जा तो हम देखी थे कौनो व्यवस्था करी थे। ठीक है, जाओ। हाँ। हे, एक काम कर, जौन पैसवा ना रखा है, पैसवा ले आओ, बप्पा का लइके चली लखनऊ कहूँ। ठीक है, लइके आई था। हाँ, ठीक है, जा। बप्पा रे। ये क्या है? ए बप्पा, ए, का भय? पैसो जौन दिहो रहा रखे का ई, हाँ। हम उधारो दे दिहन, कल्लू का आए रहे मांगे। अब का होई, तू उधरवा दे दियो, अब तो हमें गारे में डाल दियो, 1 रुपया जेब में ना है कि हम जाई दवाई कराई दी। अब हम एक काम करो, यहीं बैठो तू बगलिया आए, अब बेना ओना हाँको, हम जाई कहूँ से उधार बाड़ी पैसा लेके आई थे दादा। बेना जाए परी घर आला, हम वैसे बैठी रही। अरे बैठी रहा तू, देखो। तगादा आज वाला आइ गवा है, आइ गवा है। ए, ए बंसी, ए बंसी टिल्लू। बे कौन है बे? कहाँ गए रे, कहाँ गए रे? हैं? मालिक। मालिक, मालिक करत हो, कहाँ गायब रहत हो? भैंस रख्या हो एक ठू, वही गे रहन बांधे। भैंस रख्या। अच्छा ठीक है, ठीक है, ऐसा करो, ए, चंगई, चंगई कर्जा लेके गए रहे, हाँ। काल उनके दिन पुरियात है, जो सूद समेत पैसा वापस न दी हैं, तो उनके खेत जाए कब्जियाओ। ठीक, ठीक है? ठीक। हाँ, ध्यान में रहे, दोबारा कहे के न पड़े। और केहू खाए? हाँ, अबहीं तो मालिक, केहू ना है। हे मालिक, हैं? मालिक, हमें कुछ पैसा चाह रहा, दे दियो, बहुत ज्यादा जरूरी है मालिक। हैं? तै केकरे खेत रहा थिस रे? अरे हम उनके बरसाती के लड़का होई मालिक, दे दियो पैसा, हमरे बप्पा का एक्सीडेंट होइ गया है, बहुत ज्यादा जरूरी है पैसा मालिक। बरसतिया का एक्सीडेंट होइ गया? हाँ। अब बहुत सही जगह पर, पैसा तो तुहका मिल ही जाई। अच्छा, ई बताओ, कुछ लाया हो गिरव धरे खत्ती कि बस ऐसे ही मुँह उठाए चला आया हो? अरे मालिक, हमरे बप्पा के 4 घंटा से होश ना है, हमें खुद ना होश है कि हम करी तो करी का, हम ऐसे चला आए खाली हाथ। जौन हुए पैसा कौड़ी दे दो, ठिकाई गई, हम तुरंते लाइके आपका दे के जाब मालिक। अरे, तब ठीक है, दीत है, पैसा दीत है भगवान के भरोसे, लेकिन अब उत्ता पैसा अबहीं ना दे पाइब। कुछ पैसा दीत है, जाओ इलाज करवाओ, और अगर 2-4 रोज में वापस कइ पायो तो कइ दियो, और जब ना वापस कइ पायो तो भैया अपने घर के कागज और खेत के लाइके हियाँ जमा कइ दियो, नहीं तो देख लो, दुई मुस्टंडे राखे हन, घर से उठवा लेबे। अरे मालिक, अतना दिया जाई पैसवा, अतना पैसवा दिया जाई कि हम लखनऊ देखाए लइ जाई। डॉक्टरवा कहि के गए कि लखनऊ देखायो। अच्छा, अच्छा, ठीक है, बैठो, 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 बैठो। रुको जरा, सबर करो। हाँ, ए ल्यो, ए ल्यो, रखो एका। कतना है मालिक? 3000 रुपया है। 3000 से कुछ ना होई मालिक, बहुत ज्यादा सीरियस है, एमे ना करो हमरे साथे। इतना ही पैसा है, इतने में लइ जाओ, आपन काम चलाओ, और सुबेरे जब कागज लइके आयो, तब पैसा लइके जायो भगवान के भरोसे। ठीक है, ठीक है मालिक, हम अतना लइके जाइत है, ना लइ जाए पाइब लखनऊ तो बलरामपुर कहूँ देखाइ दीत है और का करी। ठीक है मालिक, हाँ, हाँ, ठीक। बहुत बहुत तोहार शुक्रिया है मालिक। अरे शुक्रिया का? सुबेरवा आइब, अगर हम पैसा वैसा काम लागी तो दइ दिया जाए मालिक। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, जाइत है, जाइत। ठीक है, ठीक है, शुक्रिया कुछ नहीं है, ब्याज समय से सेठ का मिल जाए के चाही। भगवान के भरोसे। ऐसा है, जा, जा तू लोग काम देखो, घर के निकलो यहाँ से, जब काम लागी तब बताई, निकलो। भगवान के भरोसे आए के मूड़े बैठा रहत है। चलो शुक्रिया, हमरे बप्पा खत्ती कुछ पैसवा तो मिला। लाव ऑटोइया वाले फोनवा कइ दी, उहे बैठा ले चली ना, अब फोर व्हीलर बनाई तो ज्यादा लागी। हेलो, हाँ भैया, अरे मजनू बोलित है, ऑटोवा लेके हमरे घरा चला आवते तो। अरे बहुत जरूरी, हमरे बप्पा के तबीयत खराब है। हाँ, हमरे घर आओ भैया, हमहू घरा ना आए ना, आइ गए, बस 5 मिनट में आइ गए। हाँ, ठीक है। हे, पकड़ तो बप्पा के हथवा, पकड़ ऐसी से। रुक जा, उठावे दे हम्मे। चले ऐसी, रुक जा, हम्मे गोड़वा धरे दे दादा। हाँ, बैठो। ऐसे बैठ जा, गोड़वा पकड़े रहा, बैठ जा। चलो भाई। हे ड्राइवर बाबू, चलो भैया, हच्चा उच्चा देख के चलायो। अब का होई रे, मुरारी सेठ से पैसा मांगे गए ना, तो कहिन ना पैसा बहुत है, लेकिन कमे रहा, कमे दइ दीन ना, तो बलरामपुर देखाए देन, उहो जवाब दइ दीन, कहते नाई बचे के उम्मीद है, लखनऊ लइ जाबो तो बच जइहे, नाहीं तो एक महीना में खतम होइ जाई। जौन में पैसा लगा, वैसे तो कमो भवा, सुई दवाई लगाए दीस, बात खतम। का करी, एक काम करी, ना हो जाई, पैसवा ज्यादा मांगी और अच्छे अस्पताल में देखाए दी, बप्पा ठिकाए जाए तो बहुत पैसा आवा करी। हाँ ठीक है, तू जाओ जल्दी, हम देखी तन बप्पा का। ठीक है, जाई तो फिर से देखी था और का करी। हाँ, हाँ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मालिक। हेलो मालिक, उनके गए रहन खेत कब्जा करे, लेकिन पैसा रखे रहा, दे दी सारा पैसा। अरे तो पैसा लाओ भगवान के भरोसे, हैं? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अभी तगादा आइगा है मालिक। 2 लाख, हैं? हमार बप्पा वहाँ से ना आए ठिकाने मालिक, यह लिया जा, हम पूरा खेत बारी के जतना कागज पत्तर रहा घर का है, पूरा हम उठाए ला हन, जतना हमार बन पावे कुछ दे दिया जाए, कुछ ज्यादा बढ़ाई दे दिया जाए मालिक, हाथ जोड़ी थे आपसे। बैठो, बैठो, भगवान के भरोसे बैठो, चिंता ना करो, हम जो है दीत है पैसा तो तुहका देबे करब। देखो, तुम्हारे पास है 4 बीघा खेत, तो यानी तुहका हम ज्यादा से ज्यादा दे सकित है, तो 1 लाख रुपया दे सकित है भगवान के भरोसे। अरे मालिक, हमरे ऊपर यही मेर जुलुम ना करो, कम से कम तो 3-4 लाख रुपया हमरे बप्पा में लागी, लखनऊ लइ जाए के है, ऑपरेशन करावे के है, पता नहीं का का लागी हुआँ। अब 1 लाख रुपया दे तो वहाँ का होई मालिक? अरे तो भाई, खेतो तो कम है, अब 1 लाख, चलो ठीक है, बढ़ा के 2 लाख कइ दीत है। नाही मालिक, यही में ना करा जाए। हमार पूरा खेतवा कब्जा आपे के पास है, घरो कब्जा आपे के पास है, कम से कम नहीं तो 5 लाख रुपया दे दो मालिक, हमार बप्पा बच जाई तो हम निभाई देब कौनो मेर। अच्छा, अच्छा, ए, दोनों जने इधर आओ। का मालिक? का कहत हो, दे दे जाए? दे हम एक बात सोची थे मालिक। हाँ। एकर बपवा है पुरनिया। हाँ। उ कब मर जाए कौनो पता ना है, ई साला कुल खेत बारी जमीन के बुलाया है। है तो ठीक है, दे दिया जात है, कब्जा तो अपना ही करे के है। लेकिन मालिक आदमी अच्छा रहे बरसाती, तो दे दो। चलो, चलो, अच्छा, ठीक है, देखो, तोहार बाप बरसाती हाँ। बहुत नीक इंसान रहा, कभी भी कामे आइ जात है हमरे। तो मालिक, दइ दियो। वही लिए हम तरस खाए के भगवान के नाम लइके तुहका हम 5 लाख दइ दीत है, लेकिन अगर समय से वापस न कइ पायो तो हम भैया खेत और घर दोनों कब्जिया लेबे। अगर न चुकाए पाएन तो आपके जूता और हमार सर मालिक। भाई, जूता और सर तो रहबे करी। अब ऐसा है कि ए लौंडे, जाओ घर में मइके मलकिन से कहो 5 लाख वाला बैग दे, हैं? 5 लाख वाला बैग लेके आओ, इनका देव। ई तो भाई थोड़ा सा तगादा आवा है आजुन। आओ भाई, देखो, हमका ब्याज से मतलब है, ब्याज समय से मिल जाए के चाही। समय से देब मालिक, और समय से देब। समय से तुहें मूलधन दिए के, उहो दइ दिहो। ठीक है, ठीक है मालिक, और नाहीं देबो तो भाई भुगतबो भगवान के नाम लइके। अरे कहाँ मर गए रे, तू ना मिला? मने घर में गए रहे तो कई जने जाते हो? जल्दी करा जा। मालिक, मलकिन गिने लाग रही पैसा। हाँ, 5 लाख बैठ के गिनो, 4 दिन गिनही में लगाई दो। ऐसा है, 5 लाख वाला बैग होए, अलग अलग बैग बनावा रहत है। हाँ। ठीक है, लइ जाओ, इलाज कराओ, बाकी तोहार गर्दन हमरे न हाथ में है। ठीक है, भगवान के नाम लेके जा। ठीक है, ठीक। जाओ, जाओ, जाओ। हे, अच्छा तैयारी बनाए रहो, समय से पैसा न दीहे तो खेत पहिले कब्जियावे के, बहुत नगद खेत है एकर। रोड के किनारे है एकदम। हाँ, हाँ, हाँ। अरे हमार बप्पा रे। अरे मजनू, ए मजनू। हाँ सेठ जी। ई का होइ गए भगवान का नाम लइके, मने है कि निपट लिही? अरे सेठ जी, इतना इलाज कराए तब्बो नाहीं बचे। अच्छा, ए मजनू, ना रो, ना रो, जौन भगवान करत है सब नीके के लिए करत है, बस भगवान के नाम लियो। अब ऐसा है कि भाई, 3 महीना से तू दिखाई ना दिहो, ना ब्याज दिहो, ना अक्कौ दाना मूल दिहा हो। अरे सेठ जी, बीमार रहे, अस्पतालवा में बैठे बैठे दिन और रतिया बीत जा रहा, पता ही नहीं चल रहा, का करी बताओ। तो बीमा उमा नहीं करवाए रहे हो? कुछ ना, कहाँ जाई, जब बीमार रहे तो हम कहाँ जाई, बीत रही छोड़ बहुत बुद्धि लगावत, गरीब आदमी बीमा कहाँ करवाए रही, हैं? अब ऐसा है, तू दोनों लोगन के काम है, काम सुनाओ अपन। बताओ। पानी बहुत तेज बरसत है, अब यहाँ पानी बरसात में लकड़ी के इंतजाम ना होइ जाई, इनका लइके जाओ और भट्ठी में यहाँ लइ जाके अंतिम संस्कार करवाओ। और ऐसा है, अंतिम संस्कार करवावे से पहिले हाँ। घर से चलो कागज लेके आओ, इनके अंगूठा ले लो भाई। अंगूठा? हाँ, हाँ। अरे सेठ जी, अब का उनके लगावा, चाहे जौन अंगूठा लगइबो, जौन रहा, जौन आधा कूता, वो बेच दिहन, का करी बताओ हम। हैं? बेच दिहन? मने हमसे बिना पूछे कैसे बेच दिहा हो? अरे सेठ जी, जब पैसा काम रहा, डॉक्टरवा कही 7 लाख रुपया लागी, तू 4 से 5 लाख रुपया दियो रहा सेठ जी, का करते हैं? अच्छा है, ठीक है, ठीक है, अंतिम संस्कार करवाओ। अरे तैयार रहो, तैयार रहो, उनके घर कब्जियावे के, ठीक है? जाओ मालिक, हमरे कहीं से। हाँ। ए, ऐसा है, दोनों जने सुनो। हाँ मालिक। बरसाती का क्रियाकर्म भय बहुत दिन होइ गए, और उनके पूत मजनू अबहीं तक ना दिखाई दीन ही और ना एको रुपया ब्याज लायक हमका दीन ही। ऐसा करो, दोनों लोग जाओ उनके घरे पहुँचो और उन्हें समझाओ कि ब्याज दे, और जब आनाकानी करत हैं तो उनके क्रियाकर्म कइ के तब वापस आए, नहीं तू दोनों जन के क्रियाकर्म हम कइ देबे। ठीक है मालिक, तो उनके क्रियाकर्म होइ गवा। हाँ, हाँ, जाए का, जाए का, भगवान का नाम लइके पैसा लिए के बाजी लइ ली है और दिए के बाजी नानी दीदी कुल याद आई जाई। ई देखात ना है, कहूँ गए है का? मजनुआ रे, बाहर निकर। मजनुआ, निकर बाहर। बे, कौन है बे? का हुआ भैया? इतना दिन होइ गए, मालिक के पैसा काहे नहीं भरपाई किए? बताओ। पैसा ना रहा भैया, का करी हम, कहाँ से पैसा लेके आई? कहूँ कामो धंधा ना मिलत है कि जाई, कइ लियो मालिक के पैसा हम चुकता कइ दी। ए, यस नाहीं मानी रे, मार। हे भैया, छोड़। मार, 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 अरे, दे, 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 दे। अरे, हे भैया, ना मारो, तोरे आगे हम हाथ जोड़ी। हे भैया। मार डारा। हे भैया, हे तोहर गोड़ पकड़ी थन, रहा जो ना मार भैया। हम छोड़ तो दीत है, लेकिन अगर मालिक आइ गए ना, तो इन तो घरा बेच के भरे के पड़ी पैसवा। हाँ, हाँ, ठीक है भैया। घरा बेच के ना, काल परसों भर में घरा कब्जा होई। ठीक है भैया, मालिक आए तो हम निपट लिए भाई। हाँ, ठीक है। चल। हाँ, ठीक है। रोक, लठिया ले ली हम। लठिया उठाओ, जाने रहो मजनू। चलो। हाँ, मालिक हमरे बड़ा हरामी ना है। कौनो मेर उठो। इनका सब ऐसे गुंडागर्दी चली तो कैसे काम चली? तब का करी बताओ, पैसा बाकी है, वही करती देखावत है, कुछ कहीं ना मिली पुलिस और थाना। हम तोका एक ठो रास्ता बताई। का बताओ, जौन करा जाए और का करी? ना हो तो चला जाओ शहर तू। हमहूँ क लागत है वही करे के परी, ना तो यहाँ दर दर भटके ना इतना दिन कि वही पैसवा दे ले जाई मुररिया मलिकवा के, लेकिन का करी, ना दे मिली। हमें लागत है एक काम करो, तू सही कहत हू, लाओ चला जाई, ना होए परदेस, हैं? हाँ। तू यही लाके धरो, कपड़ा लत्ता हमार दुई जोड़ धई दो, हम आज अब निकल जाए थे 3 बजे ट्रेन से ना, जाओ धई दो तो जाओ। अतना पैसा फंसा है, फैक्ट्री के उद्घाटन करे के, लेकिन अब का मालिक, हैं? अधमरा के आवा गए। हैं? अधमरा? अधमरा काहे के आयो? पैसा लावे? अरे, ओकरे एक्को रुपया नहीं देखात है। हैं? रुपया नाहीं है? नहीं। फूटी कौड़ी ना है मालिक, फूटी कौड़ी। अरे, तो मने खाली मारे काम चल जाई, 5-5 लाख रुपया उधार दिहे बैठा हन, ऐसा है। चलो, चलो, ई लागे, चलो, उनका हम बताई थे, खाली मारे काम न चली। धमकी दे आवा है मालिक कि घर आज से काल भरे में खाली कर दो, नहीं तो अब से आन तो मार डारब, जिंदा ना छोड़ब। अरे, आज से काल भरे में नहीं, हाँ। आज यही लागे चल के खाली करवाओ। चलो, चलो। चलो। मालिक, देखो, ये देखो, कहाँ जाए तैयारी करत है। कहाँ चली, कहाँ चली सवारी, हाँ? मालिक, जाए थे वहाँ से परदेस। परदेस? हाँ। जान बचा के परदेस भागा जाता है, ऐसे जान बचाए काम ना चली बच्चा। पैसा लिया हो, पैसा दियो, और 1 लाख रुपया ब्याज होइ गए। पहले तो तू ब्याज लाई के भरो। मालिक, वही मार तो जाई थे कमाए परदेस, कमाबे तहार भर दे पैसा। आए रहे तहार आदमी मार के पीट के चला गए हैं इतना जल्दी। मालिक, ई अस नाहीं मानी। हाँ। फिर मारे के पड़ी लागत। नहीं, नहीं, ऐसा है, मारो ना, मारो ना, एकर इलाज है हमरे मालिक, पास, भगवान मालिक, हम आपके गोड़ पकड़ी थे, हम आपसे वादा करी थे, हम 6 महीने में जितना आपका पैसा पूरा हम चुकता कर दे मालिक, जाए थे परदेस। हाँ, हाँ, 6 महीने के समय तो हम तुका देबे करबे, लेकिन एक शर्त भी है। अपने मेहरारू के बुलाओ पहिले। ए, सुनत है, हियाँ, हियाँ, हियाँ जल्दी। का आइ गए मालिक? मालिक। आइ गई? हाँ। तो ऐसा है, अब 6 महीना के समय तो तुका दे दिया है। हाँ। 6 महीना तक तोहार घर हमरे कब्जा में है और तोहार मेहरारू भी हमरे कब्जा में ही। चलो। हे मालिक, सुनो, मेहरुआ के हमरे ना लइ जाओ। ऐसा है, अब लइ काहे ना जाई हो, लइ काहे ना जाई, हमरे हियाँ काम धाम करिहैं जब तक तू ना आई हो परदेस से। जाओ पैसा कमा के लाओ, ओकरे बाद फिर जो है लिहो मेहरारू। चलो। खत्म। अरे बाप रे बाप, खाद के चक्कर में हमार बपो गए, मेहररुओ हमार गए, पैसो उधार होई गए ना, अब का होई दादा, घरो नीलाम होई गए।